का बताई यार, बड़ी गत है यही परदेस में। हाँ, सर सामान यही में भरे, एक महीना रखे हन, कपड़ा लत्ता पता नहीं कहाँ गवा। का बताई? जय राम कमलेश भैया। भैया जय राम, जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है दादा, अपने बताओ। अरे अब का बताई भैया, हम यही परदेस में आज बाझ गयन। हाँ, सुने ना गाँव जात हो तू। अरे गाँव तो जा ही रहा, एक महीना पहिले न जा ही रहा। हाँ। लेकिन तब से ही भैया बीमारी आइ गवा। अच्छा। वही बीचे ट्रेनो बंद होइ गा। हाँ। चार छह जने जे हमरे साथी रहे, ते शुरू शुरू में यहाँ निकल गए भैया। हाँ, हाँ। अब हम बाझ गयन। अब का बताई बाबू, हम तो सोचित है कि अब का बताई, हमरे घर वाले रोकत रहे कि भैया रुक जाओ, रुक जाओ, ना जाओ। अब मान जाए तो ठीक रहा बाबू, यही शादी ब्याह हमार तय रहा। हाँ, सुने ना तार शादी तय रहा। हाँ, तय रहा भैया, तो हमरे बप्पा कहा रहे, घर वाले कहत रहे कि चलाओ भैया, बलाइन ही कुल। अब भैया का बताई, केकर शादी, केकर ब्याह, सब वही में हुस होइ गवा। हमें लागत है कि अब असो ना होई, अब अगले अब साल। का होई असो? अतना दिन से इंतजार कर रहे हैं कि आज होई, काल होई, अब हम फिर और साल भर टरी गवा। वो तो साल भर और यही रड़ोपन काटी और का। काटही के परी भैया, का करबो? और बताओ, सब ठीक है? सब ठीक है। नहीं तो तोहरे सथवा ले जो रहे गउँवा के तोहरे लगा, हाँ। वो सब चला गया रहा? वो कुल पहिले चला गया, पैदल ही भाग गए कुल। हाँ। हाँ, कुल पैदल उठाइन बे, कहूँ निकल गए। बताए थे तुझसे बाबू, हाँ। सेठ कहत है, हमरे लोग के कहत रहे कि भैया रुको, देबे, सब खर्चा देबे, खाना देबे। बताए तो तुझसे बाबू, आए, आवत है कोई लंगर लगावत है, मने खवाओ पियाओ ले देन दाता जी आवत है। हाँ, बहुत लोग हाँ, है, दान पुण्य करे वाले। हाँ, वो तो उन्हें है। भैया जाए थे सहयोग दुनिया, आपन खाना पानी दे दिए थे, मिल जाते, जोन खाए लिया जाते, का हमारे लोग के वैसे लावत में भैया दे जाते हैं। बहुत हमरे लोग ले लिया जाते हैं ऐसे अब खाना। यकीन मानो भैया कि परदेस में इतना परेशानी, इतना परेशानी बाबू, बहुत कि परेशानी अब है। हंसो तो हंसत नहीं बनत है, रो तो रोत नहीं बनत है। अब का करी हम, कहाँ? और वहाँ से नहीं हमरे घर वाले फोने फोन, भैया सदिया हुस होइगा, भैया सदिया हुस होइगा। हम कहन, हम कहन, हम बताएन, हम घर वाले से अपने कहन कि जान है तो जहान है, जिंदगी है तो असो ना होई शादी ब्याह, पार साल होई भैया। तो फोन किहा रहे कि नहीं किहा? सब करत ही यार, हमरे मेहरुआ करत ही फोनवा। हाँ। और छर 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 यह में रोवत ही भैया कि का बताई, असुइया नाई बंद होत है। लेकिन अब का करी, हमहू समझाएन, हम कह दिया जिंदगी है, असो ना होई, पार साल होई शादी ब्याह। भैया, हाँ। अब बीमारी कौन पता भैया, कौन पता? नहीं, हम ही नहीं है। सरकारो जो लगाई है सुविधा कि ना निकसो बहिरे, हमरे लोग के जाने बचावे लिए तो। तो है ही नहीं। लेकिन बहुत मिला बेवकूफ हैं अबहीं, वो नाई मानत हैं। तब नाई मानता तो पुलिस वाले उनका दिया धड़ाधड़, टैटू छापत है करिया करिया उनके पिछुआरे। हाँ। तू तो नाई परे हो? नाई, हम गए ना एक दिन, दो तीन मिला बगलिया जौन में रहत है, हाँ। मारा जाए लागे भैया। बस हम दबान साइकिल उठाए तो भाग आए, नाई पहुँचे रूम में अपने। भैया, हम तो यहाँ सामान एक महीना होइगा, पूरा कपड़ा जितना रहा, सब बटोरे रखे हैं कि जहिया ट्रेन चालू हुए, तहिया चाहे हम लैट्रिन वाले वहाँ डब्बा में बैठ के जा, जहाँ लैट्रिनिया बना रहते बोगिया में, हाँ, हाँ। चाहे वहाँ हमें लेट के बैठ के जाए पड़े, हाँ। लेकिन भैया भाग भूग अपने घरे कौनो मेर जाब। चले पहले हमहू चला चले भैया। हियाँ यकीन मानो, सेठ जेका हम लोग कमाए कमाए दियत रहे, तब। अपन बिल्डिंग बनवाए लिहिन, अतना दिन से हम लोग कमाए कमाए सेठ का दिया नहीं, और भैया हमें लोग का महीना भर आवा कि तई खवाए पियाए दिए बैठाए के। अब कहते कि जाए को जाओ, हम ना तनख्वाह देबे और ना खवाए पियाए पे, हम तोहार नौकर हनी, हमें सेठ हमरे जवाब दे। कौने चीज के सेठ यार? अब हम तुम्हें बताए थे, ये लोग कौने चीज के सेठ हैं यार? जब एक महीना आदमी बैठाए नहीं हमरे लोग का मजूरन के यहाँ खवाए पावत हैं, तब कौने चीज के सेठ हैं? और बस लंबा लंबा हंके कि बस तुमका कौनो परेशानी होई तो बतायो, तुमका वो होई कौनो तो बतायो, हैं? हाँ। अब हम का करी भैया? और बताओ, ठीक है? सब ठीक है। तो यस है ना कि जब हम चले लागब गाँव का, तो हम तोहरे लगे फोन कर देबे। कर लियो भैया, फोन। और चलो, कुछ चाय पानी बनाई, ऐसे बताई थे तुमसे। राशन पानी बिल्कुल एकदम खत्म। हमरे वही हाल है भैया, बोरिया वोरिया कुछ रही नहीं गा राशन वाशन। कहाँ से? दुकान पर औते नहीं है। कुछ नहीं आवत। अब वही बताए थे जी, आवत है देन दाता, दान पुण्य करे वाले, कि भैया पूरी, सब्जी, आपन उन्हीं लोग पैकिंग करके लिफाफा में जाई थे, लाइन लगाई के ले आई थे, उहे भैया खाए ली थे, का करी अकेले। का करबो भैया? कहियो मिल जाते जिहा खाई थे, ना मिलते बाबू, तहिया परेशान हुई थे, का तब का करबो? तो ठीक है, चले कोई तो फोनवा किहो और का? हम फोन करबे, हाँ, ठीक। जब ट्रेन चालू हुई, और यही कहबे भैया कि हाथ जोड़ी गोड़े गिरी, तोरे बहिरे ना निकसो भैया, जान है बहिरे ना तो जहान है। हाँ। अगर सरकार कहत ही कि बहिरे ना निकसो, तो हमरे लोग के भलाई के लिए कहत ही, वहाँ ओके फायदा तो है नहीं, और ना माना जाई, निकसा जाई, तो भैया मरे तो है, अब का करा जाई? और निकरबो बहिरे तो गोड़ हाथ तूर के ही। अंदर। अरे हम ही नहीं कहते। भैया, जौने में मारत है पुलिस वाले। तो कौन गलती पुलिस वाले की, कौन गलती? उन्हू चाहत हैं कि तोहार जिंदगी बचा रहे, हैं? हाँ। वही बेचारे चाहत हैं कि मर जाए हमरे देश के लोग? ना, ना। तोहरे खरती में अपन लड़के बाले पुलिस भे, डॉक्टर भे, यहाँ पर इतना बढ़िया ड्यूटी करते हैं, लड़के बाले सब छोड़े परा हैं। हाँ। और हमरे लोग नाहीं मानित है, जब भैया हुआँ जाबो, घूमबो चौराहे, तो मरबे करिए अगला। तो है ही। हैं? जैसे हमरे लोग अपन परिवार छोड़े हैं ना, हम लोग तो घर मा चलो बैठा हैं, चुप्पे कोनो में दाना पानी मिला तो खा ले, नहीं मिला तो सोई गए। उनका तो बेचारन के ड्यूटी रहत है, वही का करें, हैं? तो जब निकसा जाए तो मारे। अच्छा चलो। ठीक है, और का? फोन किया तो चली जाओ, और का? जब चली जाओ, और का? ठीक है, और का? ठीक है, जय राम, जय राम भैया, ठीक है। ठीक है बाबू, यार कपड़ा उपड़ा रख दे, कहूँ का बताई, हे भगवान, परदेस में आए हम बाज गए ना, और का बताई।